कहो, हमरे घरा कौनो लड़के ना दिखात हन, तनी पानी मंगावे रहा। ए पटोहिया। का बाबू? आइ तनी पियाव दे। का पिया बाबू? अरे, एक गिलास पानी पिया देती तनी। नटैया, हाँ, नटैया सूखत बा, उहे बचवा तनी एक घोंट पिया दे तू। बुढ़वा ना दिखा। करे ना दिखा रे। हमार गोड़ों से भारी हुआ बाटे ते पानी मांगत है। गोड़ भारी होइ गवा। हमार गोड़ भारी में बाटे, हमार गोड़ हमार भारी बाटे, ना दिखा पानी मांगत है। एक ए बाबू। हाँ। हमार गोड़ भारी बाटे, हम जाता ही नहीं घरे चली जाबे। तू सवेरे में हम परेशान है के बाटा, हम चली जाबे नहीं घरे, हम रुकब नहीं, ये हम काम धाम ना कर पाए बाटा। करे तो गोड़ भारी होइ गवा। तू तो कमे बुखार बाटे है। चलो अच्छा देखा तही। अरे राम। हम चली जाब नहीं घरे। अरे राम। ए दुल्हनी है। ए दुल्हनी। अरे तनी हमरा सुनबू, खाली फलफलाबै करबू। पानी मांगे जाए तनी। अरे सर, रुक जा, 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 बिहान जा, अरे, अरे, समाज, अरे, तोरी के भी, आय हो दादा, अरे राम, ए ससुरे, हमें गिरावा गिरा चला गए हम, बुढ़ाई उमेर कैसे उठी? अरे, सरवा के फिसलत में सरे जवन टाइल्स लगवा देन, पैरवा फिसल जात बा हमार। कहाँ थे सारे की ईंट रखवा दे, ईंट खाई रखवा दे बस। कहाँ गए उन्हन देखी तनी हम। कहाँ गए? तो लड़कियों रहन पोटा खारे नोनम लिया चली गई हूँ। अरे अनुजवा। हाँ माई। चल। क्या? चल देख रोडवा कहाँ बा, कितनी दूर। ये भाई। आई ना दिख गई, धीरे धीरे चला जाता ना। कहाँ चलबू मम्मी? चल नैहरे चला, तोरे मामा के यहाँ चला। अच्छा। हे रे, किसनवा रे। हाँ? आई तो खजुरी दवाई का तुमने के ले लेते रे। बने, बने हमारे खजुआ आज ना दिखा रे। कहाँ खजुआ? अरे कोई ऐसा खजुआ बात लगा कहाँ? चला, इतना केंद्रों से ले लेते दवाई। ए ले केंद्रवा जो प्रधान बनवाए हैं ना? हाँ, चलो उनसे ले लेते। अरे प्रधान जो बनवाए दे हैं, तू क्या चला उहे ले लेता तब और दवाई है हमें। अरे चल, तब ए मम्मी, हम तो नानी के यहाँ ना जाब। काहे ना जाबे नदी गाड़ू? वैसे काहे ना जाबे? बाबू अकेले ही हैं। ए ना, अनुजवा, एका नदी गाड़ी दू चार गो लगाओ तो। लगाओ, नदी गाड़ा ना जाए। ये तो हम अकेले ले जाओ। चल, चल बे, नहीं। चल, नदी गाड़ी चल। चला नहीं, खपस दिया नदी के गाड़ू। ये लते वैसे तो सही हो गया बे। चलो। अरे! कहाँ जात है? हरियर उपारत उपारत ससुर जान उबिया जात, लड़किया पता न कहाँ चला जात है, एको सुनबई न करते। का कही उन्हन के हम, पता न कहाँ हैं उन्हन, एको सुनबई न करते। का कही उन्हन के हम, समझाई में नहीं आवत। हरियर उपारे केतना बकुल खेते। कहो, हाउ हमार लड़के कुल आवत हन का? हाँ? कैसे बतियावत हन उन्हन? हाँ? अब का उन्हन के कही, उन्हन कहाँ से आवत हन, हरियर से कुल मिली। हम खेते में हरियर उपारत ही, उन्हन वही क्या करत हन कुल मिली। कहाँ जात हन एहने कुल मिली सज बज के। इन्हन कहाँ कुल जात हैं सज बज के, कुछ समझ ही नहीं आवत है। ये तीनों लड़के लिया कहाँ जात हैं? हाँ? तो ये देखी ते ई के है ना, कहाँ जात है? हमार मामा में बहुत माए। तोर मामा मानत है? हाँ, हमें मानत है। अरे, मानत है। अरे पूता मानही ना। हमें फुलकी उलकी खियावत है। फुलकी खियावत है। अरे पूता, तब तो बड़ा नगद तोहार मामा है। ए मम्मी। ए रे बेटा। ए मम्मी। का बेटवा? चाउमीन खा। चाउमीन खाबे? चल, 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 हाँ, राधे रसिया हमारी यार खोले हैं दुकान। चल, उनकी आई जाई तो। हे भाई, तै धीरे धीरे। भैंस लेके आवत बा का? नाहीं मम्मी, भैंसिया है। अरे गाभिन बा का रे? भैंसिया हो मम्मी। भैंसिया गाभिन होत है। अरे जाए दे, मारे नदीगाड़े। जाए दे, जाए दे। चला। ए बेटवा, हाँ? चला कुछ नाश्ता फास्ता कइ ले जा। का नाश्ता करबू? कुछ चाउमीन साउमीन खा पी ले जा तो हम सबे पूता। ए मम्मी, हम चाउमीन का। खाबा तू? हम चाउमीन। हे रे, हाँ? किसनवा, ए हमार हाथ से जात हट गए। हे हो हमार मालिक, तू कहाँ रहा? अरे हम तो सहरिये उपारत ही, तोहार से पता नहीं, तू से घरे तू देखत है यार, सज बज के कहाँ जाता? अरे हमार मालिक हो, तोहार बपवा नदीगाड़े तो हरामी बा। नदीगाड़ा मार के हमें वेग निकाल दे। हम वो जाते हैं पर नैहरे। अरे ऐसे नैहरे जाबू, हमका पता ही नहीं, तुसे नैहरे चल दे, ऐसा कहाँ जाता है? का करी, तूने जानी कहाँ मरत बिलात बाटा है। अरे खेते में हरियर उपारत रहे, और कहाँ मरत बिलात है, तोरे ना देखात रहा। खेते में हरियर उपारत है, उ बुढ़वा नदीगाड़ा इतना उत्पात खुरापात रहत है, मचाए हमन के रोटी अपार के बा है। चला देखी बुढ़वा का कहत है। जाओ ही देखा, जा तो हम मारा नदीगाड़ू। तुसे जा ऐसी अब, हाँ। जाओ ही मारो, देखा, हम न रुकब ना, हम चली जाब अपने नैहरे। चला घरे चुप मार के, वहाँ नैहरे का धरा बा? मन बना तो लिया चल बा। चला घरे। चला। फजीहत हे बच्ची। हट गया तुसे रोज। चल तोर पापा बनने बिगड़ जाई ही रे। चला धरो तुसे। चल, हे हो, ओकर पापा, हाँ। किसनवा के पापा हो। कि तो तोहार हो बपवा नदीगाड़ा रहे, और कि तो अब हमारा है भाई। चला बपवा के देख लेते हैं तो हमको, चल। हमका का नदीगाड़ू करी? चल बताओ। तू अपने बपवा के देखा, जाहु लेके रहा नदीगाड़ू। चला तो बताओ तो घर चल। हाँ, चला, चला। कहो सरवा भाई लइको हमार ना यार, गब्बज गठड़वा हरियर उपाड़ा ही में देखा। का करे सरवा? आवाज दे तनी उन्हन के। जिंदगी में जहर अपने बोआ जिन बेटावा, जिंदगी में जहर अपने बोआ जिन बेटावा, नईकी माई अइहैं रोवा जिन बेटावा। कहाँ गया तू हो? अरे। बस भगवान है तू। कहाँ तू गया बतावा पहले? हैं? इधर एक लोटा पानी मांगे था। खेते में हरियर उपारत है तो तू हम कमाए कमाए खियावत खियावत परेशान है। अरे बाबू। तू सब घरे से निकालत है, बुढ़ाई बेर खात ना बनत तो हंसी। एक लोटा पानी मांगे था, वो चढ़ गए हमरे ऊपर। देखा था बुढ़ाई बेर हमार। रद्दी बनाई है। तब उहै समझावे लागे बच्चा। घर से काहे निकाले है? अरे जब हमार कहना करिए निकरबै कर, हमार घर दुआर है। हमार घर दुआर है ये? ना तू लेके आई जाएगा। तब का? कहाँ लिया जाए? हमार बनवाए, तू बनवाए रहे, जमीन ना बनवाए। हमार जमीन ये तू लिया जाए, हैं? ये बस ये तो लग रहा है, बहुत मार मारे, बहुत एक मार। हमारी नहीं है। एकदम मार के फटे। और ये अरे, दादा, दादा। भाग घर से। अरे राम हो। अरे राम। क्या जे हमार दशा बिगाड़ दे। अरे सारे मर जाओ बेटा, सारे मारा दे दे मुझे। अरे तुम लोग भी सरवा। हाँ। अरे, अरे राम रे, अरे दुआ, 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 सरवा मार, मार। हाँ। अरे सरवा मार दे, बहुत मजा टाइम में सारे हमें। अरे।